हे जिज्जिया, इहे निमोना भात, निमोना भात 10 दिन से खाई जात बा। चलतू थोड़ बहुत गेहूं ओहूं पिसाई देतू, रोटियो खाए के मन कहत है। का है छोटका ना कि देखत हऊ बहिनी, एक्कै बोरिया गेहूं कुल बा। अब अगर उहो खाए लिए के होए, केहुआए जाए त का करे के होए बतावा? इनी कुल देखे के होत है, केहू के आयो गयो देखे के होत है। हाँ, हाँ जिज्जी, वो तो सही बात है। ऐसे जिज्जी ना एक बात बताई, नीक नीक कुछ खाए के नाई मिलत बाटे। अहे जिज्जी, नंदियऊ ते अपनी बहुत बड़ मनई खिया हईन, चलतू काहे ना दुई चार दिन वहीं घूम घाम के खाए आई। चला मोर जिज्जी, चला दुई चार दिन ना ही नंदियऊ के यहाँ खाए पी ले जाए तबे आई। बात तो सही कहती हऊ छोटका, लेकिन उतना बड़े घरे में चले ताई कुछ सोचे के पड़त है। अब बहिनी, न हमरे तोहरे पास कौनो रकम बा कि लइके चली, कैसे चली उतना बड़े घरे में कवन मुँह लइके? ना अच्छे से साड़ी कपड़ा बाय, न कौनो गहना गुरिया। अब केहू देखिए बहिनी, इहे कहे कि इनके भौजइये जैसे भिखमंगिन। कुल के शरम लागत है छोटका, और त मना कहत रहा बहिनी, चली त ना मेर से मेर चीज खाए के मिलत है। ए जिज्जी, आराम न शरम, चला। अच्छा चला बहिनी, सही कहत हो, एक बोरिया चला चाउर लइ ले जाए, और उहे लइके चल पड़ी। हाँ जिज्जी चला। ए छोटका, जा उहे बोरिया उठाए लावत बहिनी चौरा वाली। छोटका सही कहती है न सही। अब जाब दुई चार 10 दिन नंद खिया घूम घाम के खाब दोनों जनी मेर से मेर चीज, तब आइब वहाँ से मोटाए खाए के। ये थोड़ी ना अब हमरे सब आइब। बहुत बड़ मनई खिया हईन बहिनी, नंदियऊ हमरे बहुत बड़ मनई खिया हईन, हमरे न सभे गरीब हई। चला जिज्जी, चला, लाए ले हई एक बोरिया। हाँ, हाँ, आवा छोटका, आवा। से जिज्जी ना, आज देखिहे नंदियऊ खुश होइ जइहें, खुश। कहाँ के जल्दी उनके किहाँ आवत जात है। ए, उनके दोनों भैया रहबे न करतेन, के जल्दी जाते आवत है। हाँ बहिनी, सही कहती हो, के जल्दी जाते आवत है। हमरे सबन ऐसन बात है कि पहुँच जात है। ए बहिनी, बहिनी, ए ननद रानी। ए जिज्जी, केहू तो बोलत है, डोलत है ना आए बा। तोहरे सबन के हया? का मांगत हया? भीख ऊख मांगे आए हया? ए भैया, तू के हया? हमरे सब भीख मांगे वाले ना आए हई। अरे, अपने ननद खिया आए हई। ननद खिया? मतलब ननद इनके के है? इन्हें तो भीख मांगिन लागत हैं और कहत हैं ननद खिया आए हैं। अच्छा ठीक बा, चल के अंदर में बैठत जा, हम मलकिन साहेब का बलाई लाइत है। मलकिन साहेब पहचानिहे के हया तोहरे सब। ले आवा। अरे जिज्जी, आधा घंटा होइ गए, अब मनइवा अपने सबहन कहीं बैठाए दिहिस, आ कहाँ चला गए, नाई लौट के आवत बा। ए छोटका, बड़ा बड़ मनई के घर है, जाना थू, आ देखत हो कैसे कैसे महला दो महला बना बा है। बहरे वाला महल देखो कैसे रहा बहिनी, अब ई देखा कैसे कैसे महला दो महला बाटे। नी छोटे में घर ना बा, अब होइहे कहूँ ननद रानी वह कुल हूरब होइहे, तो का टाइम लागे। सबर करे बैठी रही जाए, बयई बय करिहे। ए बहिनी, कौने गाँव से आवत हो तोहरे सबहन? बहिनी, ई का तोहरे सबहन मांगत हो? चावल लेहे हो कि गेहूं? का बोरीवा में मांग मांग भरे हो? बहिनी, लेकिन तोहरे सबहन का हम नाय देखे हई कहियो। और तो जौने आवत हिन ना, उनके सबहन से तो परिचित हई। वह सब तो आवत हिन धड़धड़ाई के घर में हलत चली जात हिन, मलकिन मलकिन करत। तोहरे सबहन का बहिनी हम पहली बार देखत हई। तो का है अम्मा ना? हाँ, हाँ बहिनी, हम्मे पता बा। अब केहू के पतो तो होबू ना पहचानत हई बहिनी। अब बुढ़ीवन का तो पहचानते रहे न है सबका, लेकिन अब पतोहियन ओतोहियन का ना कुल का चीन्हित जानित ना, यही से बहिनी ना हम जान पावत हई। रहि जा अपने पतोहिया के बलाई, तो जवन चीज ले तो दई दे अब्बे। अरे नाही, नाही अम्मा, हमरे सबहन। हाँ, हाँ, हम जानत हई बहिनी कि तोहरे सबहन ना हमरे हाथे से ले चाहत हया, लेकिन का है बहिनी ना कि हम अपने हाथे ना देइत। अब चाहे जे आवत है कुछ मांगे, हमार पतोहिए देत है, उहे मलकिन पुरखिनिया। ए रामू, रामू। हाँ मलकिन साहेब। देखा, इनके सबका ताई तनी चाहे पानी के व्यवस्था कई दा, और अपने छोटकी मलकिन का बलाई दा, कही दा कि बड़की मलकिन बलावत हैं, जा केहू आए बाटे कुछ मांगे जाचे, जा दई दा कुछ। अरे मलकिन, हम तो जानत रहन कि ये सब नईकी मलकिन के नैहरे वैहरे से आए हैं। का रामू, तुहू गजब है। ये ऐसन हमरे पतोही के नैहरे से केहू आए जाए? आई देखा थे, अब बोरिया बधनी लेहे हैं। हाँ, हाँ, ठीक बाय मलकिन, हम बलाई देत है नईकी मलकिन का। दुलहिन, ए दुलहिन, बहिनी देखत हऊ, 1 घंटा से चिल्लात है, का जनी का घरा में करत रहत है हमार पतोहिया, जब कहा ओका सुनाई देत होए, जल्दी से निकरबे नाय करत। का है सासू अम्मा? ए दुलहिन, कहत रहे कि लावा बहिनी कुछ दई द्या, 1 घंटा से आए के ये सब बैठी हैं, तहार निकरे के जुनिये ना होत ब्या। अरे सासू अम्मा, ये दोनों हमार भौजी हैं, बड़की भौजी, छोटकी भौजी। का कहत हऊ दुलहिन, तहार भौजी हैं? अरे बहिनी, हम ना जान पाए, बहुत कुछ सुनाई देहे बहिनी, ना हम्मे पता रहा कि तहार दोनों भौजी हैं। अब बहिनी कहियो देख्यो ताक्यो ना रहे है, का जानी। हे दुलहिन, माफ कई दो बहिनी, हम कहियो तोहरे लोग का देखे ताके नाय रहे, हम नाय जान पाए है। यह ते अम्मा, कब से हमरे दोनों जनी बतावे के कोशिश करत है, तू बोलही ना देत रही है एको बार। सुन भौजी, उ बोरियवा में काव तोहरे सब बान्ह बान्ह लाए हऊ, भिखमंगवन के नाय? आहे ननद रानी ना, चाउर है एक बोरिया लाए है। अब बहिनी हमरे सबके पैसा कौड़ी तो है ना, तो कहे कि चला चौरे वौरे लिहे चली। ननद खिया ऐसे ना जाए के चाही छुच्छे हाथे। बिटिया खिया जरूर कुछ ना कुछ लइके आवे जाए के चाही। लेकिन भौजी ई बतावा, तोहरे सबके साड़ी कपड़ा नाई दूसर रहा है? आह बहिनी, तू तो जनबे करा तू घर का स्थिति कुल। ए भौजी, तोहरे सबन तनिचो नाई निक लागत हौ। ये तो हमरे गाँव में भिखमंगा नाई अउतन भिखमंगा। न साड़ी में कौनो अचरी बा, न अचरा बा, न कौनो गोटा किनारा बा। बस जैसन पाए हौ पहिन के चल देहे हौ। जैसे लागत रहा कि घरे गाँव में जाती हौ केहू के यहाँ। देखत हई न कुछ गटई में पहिने हौ न हाथे में। कहत रहन जिज्जी, कहत रहन कि रोल गोल के खरीद के गटइया में डार ल्या, लेकिन नाई लेहू है। कहू कि तो हमार नंदियऊ बड़ मनई हैं, गटइया खाली देखिए तो काध ठो दई देइहैं कुछ। का करी बहिनी, जाना तो कि लड़कन के पढ़ाई के पीछे पैसा नाई बचत, जौन 2-4 हजार रहत है तो उनके पढ़ाई में लिखाई में दई देइत है। अब यहीं खड़े खड़े बतिये करबू कि लई जाए के कुछ खियैबू पियैबू? ला, तोहरे सबके ताई बर्गर उर्गर बनाई दिहे है, खाई लेत जा। देखी, 2 दिन से खाना नाई मिला रहा, आज मिला भाई आइटम पे आइटम। हाँ जिज्जी, सही कहत हऊ, अच्छा खाई ला पेट भर के। खाई ला भौजी, खाई ला, शर्मा उरमा ना, हमरे सबन के घरे के शर्मात नाय। दुलहिन, खाई ला। हाँ, हाँ, अम्मा, खाब तो हइये। अरे, लई जा दुलहिन, अपने दोनों भौजी का देखाई दा कमरवा उमरवा आपन ना, कही दा तनी आराम कई ले, थक गया हुइहैं। का हियाँ पैदर आवत हैं? केथुआ से आयु है भौजी? ओ, टुकटुकीवा से कि तीन पहिवा से? का है ननद रानी ना, वही तीन पहिवा से आए है, और केथा से आएब? चला भौजी, चला तोहरे सबका अपन कमरा दिखाई देई। हाँ, हाँ, चला बहिनी, चला। देखा हमरे पतोही के, कैसन अपने भौजाइन के बुराई करत ब्या। अरे आज आई गइन हमरे घर में, बड़ मनई होई गइन, बचपना तो वही घर में गुजरा रहा उनके, लेकिन देख ल्या कैसन भौजाइन के बुराई करत हैं। ना सोचत हैं कि पैसा के घमंड नाय करे के चाही। का जानी कब तक भगवान पैसा देहे रहैं और कहिया छीन लें, के जानत बा भगवान के माया। लेकिन हमार पतोह घमंडिन है, घमंडिन। अपने भौजाइन का नाय छोड़त बा तो दूसरे का काव छोड़े। आवा भौजी, आवत जा। ए छोटकी, जैसे लागत बाटे महल है महल, अंदरवा अंदरवा में देखत हऊ कैसन कैसन बा। हाँ जिज्जी, देखा केतना निक्कै बना बा। जिज्जी हे, बिस्तरवा बहुत बढ़िया होए, चला चला वही पे आराम करी जाए। अरे हे जिज्जी, केतना गुल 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 बिस्तरवा बा, देखत हऊ, जैसे लागत बाटे एकदम रुई के फाम। अरे जिज्जी, मना कहत बा कि यही में रोज बैठी रही। कहाँ छोटका अबहिन चलत है? 10 दिन अब यही मजा कई जाए, घूम फिर खाई जाए, तब चली जाए आराम से। आराम से मजा कई जाए पहिले। अरे भौजी, का दोनों जनी भुसुर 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 आपस में बतियात हो? कुछु ना ननद रानी। ए बहिनी, तू अपने ससुरे में फराक उराक पहिनत हो। अरे तहार बूढ़ा बोलिहें न, देख लेइहें तो। नाही भौजी, हमरे सबके खियाँ चलत है। हमरे खियाँ देखबू तो अरिया पड़ोसवा में ना सबके पतोह फराक, जींस टॉप और का कहत हैं, कुर्ती कुर्ती कुल चीज पहिनत हैं। हमरे बूढ़ो तो कुर्ती पहिने, मैक्सी पहिने, फराक पहिने, खाली जींस टॉप नाय पहिनतेन। अरे सब मॉडल वाला है भौजी, मॉडल वाला। अब तोहरे सबके के नाही, वो थोड़ी ना है कि पुरान जमाना वाला। तोहरे सबहन भौजी गरीब हऊ, त अमीरे घर का रहन सहन का जाना। पहली बार तो देखत ही होबू। हाँ बहिनी, देखत तो पहिलिन बार है। उहै ना भौजी, पहली बार देखत हो त का जानबू। अरे भौजी, हमरे सबके अमीरे के घर है, अमीरे के। इहाँ ना केथक रोक टोक नाय रहत, कुल चीज नौकर चाकर दिन भर दौड़त हन, करत हन, खाली अपना बैठा रहा, बस फुरमावत रहा एक एक काम। हे बहिनी, आपन बालकनिया चला देखाई दा। देख लेई तो तोहरे बालकनी में काव बाय काव ना। देखावे के देखाई देब भौजी, लेकिन इतना सुंदर सुंदर चिड़िया उड़िया हइन ना, कहीं तोहरे सबहन चोरी न कइला। एक एक चिड़िया भौजी 1-1 लाख के मंगाए है, सुबाजी वाली चिड़िया हइन कुल। चला देखाई दा बहिनी, का करे चोरी चमारी करबै, आ है हमरे सबहन चोरी करे। ठीक बाय भौजी, देखाई देब, लेकिन देखियो कुछ चोरावत ओरावत न जाओ। आवत गऊ हो धरियन से, बहुत सामान हमरे घरा में छिटका बिटका रहत है, कहूँ तोहरे सबहन कुछ भी निकार सकत हो। तोहरे सबहन के हम जानित है ना, ऐसन नाय गरीब हऊ भौजी, ऐसन ई तोहरे सबके आदतिया गरीब के है बा, आदतिया। आदत तो छूटत नाय बाटे चोरी चमारी वाला, तो का करब्या? ए बहिनी, कहाँ हमरे सब काव चोराइ ले है? ए जिज्जी, 2 दिन से खाना ना खाए रहू है, कहू कि चलब खूब खाब, खूब बहिनी खिया। काव खाऊ? उहे दो ठो बर्गर खाए लहू, चाउमीन खाए लहू, होइए? खाना तो के पूछते नाय बा। ए बहिनी, खाना वाना ना मिले का? देखत हो 2 बजे जात बा। कहो भौजी, अबहिन तोहरे सब चाउमीन खाया, बर्गर खाया, चाय पिया, बिस्कुट खाया, बर्फी खाया। ए, तोहरे सबहन के पेट है कि मरार है? मरार लै लै आए हऊ हमरे घरे। ये सबका पता होए के चाही भौजी कि हमरे सबके घरे दिन भर केहू ना खात है। सुबेरे के चाय नाश्ता होइ जात है और 10-11 बजे उहै जवन जेका खाए के रहे खाए ले। अब संझा के 8 बजे खाना मिले। का है बहिनी ना कि हमरे सबके आदत बाय दुई तीन बार खाए के, तो हमरे लोग के नाय भूख बर्दाश्त होत है, तबे पूछत रहे। कौनो बात नाय बा, 8 बजे खाब। पता ना भौजी, कौने करम किस्मत से हमार नैहर होइ गया इतना गरीबे घरे में कि जवन हमें भौजाई कहे के परत बा तोहरे सब का। अरे तोहरे सब तो भिखमंगा से बेहद हया, भिखमंगा से। देखा, देखा कैसे हमार पतोहिया बोलत बिया। अच्छा बहिनी, चला आपन बालकनिया देखाई द्या। का है भौजी ना, कब्बे देख लेबू तो दोनों जनी ललचियाई जाबू। हम बच्चेपने से जानित ना तोहरे सबका कैसन हऊ। आ इतना महंग महंग के हम चिड़िया तोता कुल मंगाए है, बे कहबू बहिनी हो, एक ठो तोतवा दई द्या, एक ठो चिड़िया दई द्या। हम ना दे पाइब ना, 1-1, 2-2 लाख के चिड़िया मंगाए है। इनके ताई एसी लगवाए है भौजी, उन्हें टुटहा टबेल घर में ना रहते। ए बहिनी, का करब हमरे सभे तोता चिड़िया जियाई के? हमरे सबके तो खुदे घर बागे बगीचा में बाय, इतना जानवर देखत रही तो सुबेरे से संझा तक कि जान उबियाई जात देखत देखत। का करब हमरे सबका 2-2 लाख के तोता चिड़िया लइ जाए के? बहुत नंद खिया आए रहू है जिज्जी, 4 दिन से खाए ना रही, चलब खाना खाब। अघाई गऊ, अघवाई देहिन तोहका, चला। अरे भौजी, 3 बजे वाला बा, तोहरे सबन जाए होए के नाय प्लानिंग बनवत है। का है बहिनी ना कि हमरे सभे ताला वाला लगाए के घर में आए है, लड़कियन का तोहरे बगल वाली भौजी खिया कई के आए है, कहे कि बहिनी देखियो, अब हमरे सबन 2-3 दिन नंद किहाँ घूमब टहरब तबे आइब। हाँ बहिनी, अब 2-3 दिन घूमब टहरब। अरे भौजी, का दुइ तीन दिन घूमबू टहरबू? न तोहरे सबके साड़ी निक बा, न कपड़ा निक बा। अब के आई जाए ऐसे हमरे यारी पड़ोस के, तो का कहे? हमारी इतनी बेइज्जती होए भौजी, इतनी बेइज्जती ना, हम नाहीं चाहित कि तोहरे सब रुक के हमरे घरे हमार बेइज्जती करवावा। मनई कहे कि इनके भौजइयन जैसे भिखमंगिन लागत हैं। तो भौजी हो, तोहरे सभे चला जा टाइम से जानो, नहीं तो अब सझवा तक ले ना केहू ना केहू जरूर हमरे घरे आवत रहत है। हो दुलहिन, जब उनके सब रुकवैया हैं, तो का भगावे भगावे परी हऊ? जेकरे जवन बा, उहे पहिन ओढ़ के आवत है। वही घरे में तहार जनम करम भय रहा, आज भुलाए गऊ। आज अमीरी के घमंड तोहरे चढ़ि गए बा। देखत है जब से भौजाइन आए हैं, अरे हम नाय पहचानत रहे, हम जाने के मांगे ओंगे वाला है तो बोल देहे है, और तू पहचाने के बादो व्यंग पे व्यंग सुनाए जाती हो। तनी शरम लिहाज कैला, वही घरे में पली बड़ी हऊ, वही धूरी माटी में खेले हऊ, 2 साल से आई गऊ तो उनाय होई गऊ रंग रूट। ई छोटे बड़े के इज्जत करे सीखा, वन सब तो उतनी दूर से तहार हाल चाल ले चली आइन, और तू अपने न घरे मारे हऊ बेइज्जती, बेइज्जती, बेइज्जती कह के धई देती हऊ। मन कौन बेइज्जती सासू अम्मा? अरे जब उनके लोग जैसन कपड़ा लत्ता पहिने हैं तो कह दियत है, अब केहू आइ जाए यारी पड़ोस वाला तो का कहे, हमरे तो बेइज्जतिया होए। देखा भौजी, तोहरे सभे सासू अम्मा के कहे में न आवा, तोहरे सभे जा चली जा। ला छोटका, बहुत आशा कई के आए रहू बहिनी कि चलत है 4 दिन खाब मोटाब घूमब, तवन देखत हऊ कैसे भगावत हैं। हाँ जिज्जी, गिरे पे केहू नाय साथ देत, अमीरे के सब देत है। अब्बे बड़ मनई होइत अपने सब न, अब्बे देखतू कैसे छोपे रहतेन। चला बहिनी, चला, अब तो जिंदगी में कान पकड़ लेत है, अब जिंदगी में ना आवे के नाम लेब हम। जिज्जी, तोहेन ना, हम खुदे कान पकड़ लेत है। अब अगर ये मरतो रही है ना, तब वो हम ना आवे के नाम लेब। ठीक बाय बहिनी, हमरे सबहन जात है। का करब बहिनी, ये रुक के कौन महला दुमहला देखे है? महला दुमहला आँखी से देखे नाय है। ठीक बाय भौजी, जात हऊ तो जा, लेकिन देखो कुछ चोराए ओराए के अपने झोला झंडी में भरत न जाओ। हमरे घर में सोना चानी ऐसे फेंका बहावा रहत है। का ननद रानी, तू का हमरे सबन चोर लागत है? भले हमरे सब गरीब है, लेकिन दिल के गरीब नाय है, पैसा के गरीब है, पैसा के। न तहारी महलवा दुमहलवा, न हमरे सबके झोपड़िया, जानू। ए तो नहीं, छोटका मार जिद केहे रहीन, चला आओ चली दीदी खिया, ढेर दिन होई गे ना जाए गे, उनके हाल पता ना मिला। नहीं मार हमरे पीछे 4 दिन से लाग रहीन, जिज्जी चला, जिज्जी चला। ना तो बहिनी हम आपन मड़ई ओड़ई छोड़ के केहू के महला दुमहला में ना आइत जाइत, ऐसा से महला दुमहला ना हमरे आगे पीछे घूमे। पैसा वाली हऊ बहिनी, त अपने लिए हऊ। हमरे अगर नून रोटी बा, त नूनवे रोटिया हम खाब। हाँ, ननद रानी, ऐसा न सोचो कि हमरे सबन चोट्टिन हई। देखा हमरे पतोहिया के, जातो जाती अपने भौजइयन का नाई छोड़िस, चोट्टिन ओट्टिन कुल बनाई देती बिया। ठीक बा बहिनी, चलित है। तो बहिनी भैया लोग, कहानी कैसे लाग, कमेंट कइके जरूर बताया। चैनल लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूलत जाया। दोस्तों, बार बार हमेशा देखा करा अवधी cartoon video. Awadhi cartoon video channel हमेशा देखा करत जा, हमरो लोग के मनोबल बढ़ाए देत जा। फिर मिलित है आगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम।